अरे माई हो, कुछ समझे में नाहीं आवत है कि का साग सब्जी बनाई, आलू बनाई कि टमाटर कि बैगन कि गुदरी कि भिंडी कि करेला। अरे मोरी मैया, कुछ समझे में नाहीं आवत है कि का का बनाई, का ना बनाई। कभो कभो तो दिमगवे नाहीं काम करत बपई। हे चाची, हे चाची, खनवा दे दियो, भूख लागी हमरे। आइयो करेठऊ, भुखाई गयो? अबहिन सबेरन चाह रोटी खायो है, पाँच रोटी और चाह, फिर तो भुखाई गयो आधे घंटवा मा। जाओ, अबहिन खाना नाहीं बना है, जाओ बहरे बैठो, जब बनी हो तब गोहराइब, तब आयो करेठऊ नहीं कहे। भाग यहाँ से भाग, नहीं जाबो तब यही चलवा निकाल के उठाई, एक चला मारब तोहार मुँह फाट जाई। तो समझ में नहीं आवत है कि का बनाई, का ना बनाई। एक तो चले आई हैं आधा आधा घंटा में भुखान रहत है, अपने बड़की अम्मा गए है बिल्कुल। अब्बा, हम बड़की अम्मा से कह दिया कि हमें चाची खाना बनाई दिया थी। भाग यहाँ से करेठऊ कल्लू, कल्लू भागो नहीं, अब्बे यह चलवा निकाल के मुँह में तोरे ढूंस दिया। भाग, भाग यहाँ से भाग, जा बहरे बैठ, जब बन जाए तो गोहराई। तो दिमाग खराब है तोरा कुल सब्जी देख के, काव बनाई, काव ना बनाई। सब्जी, सब्जी। इनाय केहू कौगतत के आए के घेरे में बताए दिए कि काव बनाई, काव ना बनाई। अब बनाई दिए। कहिए, "दुल्हन एका नाई एका बनावे के रहा।" तो जिज्जी कहिए, "एका नाई ललकी वका बनावे के रहा, वका मन कहत रहा खाए के।" हे नाई तो आज हम कुछ ना बनाए, आज देखाई थे। आज देखियो एको तरकारी बनी जाई तो हमार नाव ललका नाही। का हो ललका, का लड़का डांटे हो कलुआ हमरे? बनाए नाई भउआ, कुछ हो गया है, खा पानी अभी तार नाई तैयार भवा है। हे जिज्जी, तनी घर में चली आओ तो। आओ, आज तुहा हम बताई था, देखो मन भात ना खवाएन तो हमारे नाम ललका नहीं। आया ना। काहे तू कलुआ करवाए दिहू है, हमरे नाई समझ में आवत है। तनी भर बैठी रहा मुहारे पर तो बैठी ना रहा देबू। ची पो पी मनाए रहबू। खनवा नाई तैयार भरा दे नाई पावत रहियो। जिज्जी, कुल खनवा तैयार हो गया है, दाल भात रोटी और सब्जिये नहीं है, समझ में आवत है कि का बनाई, का ना बनाई। ये तरह सब्जी धरा है, तोरे समझ में नहीं आवत है का बनाई। अब ना रही तो बोलबू, और जब आ गया है तो समझ में नहीं आवत है। दलिद्दरे घर के बिटिया की है गुण रहत है। गोभी आलू के मस्त भुजई चटकदार सब्जी बनाई डारो, और का बनैबू? हम मैं बनैबू का? क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जाना, क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जाना। गोल गोल आलू मेरे ससुरा लागे हैं, गोल गोल आलू मेरे ससुरा लागे हैं, गोभी लागे सासू रानी बताते जाना, क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जाना। जो गोभी आलू नहीं बनावे के मना है, तो लौकिए बनाए डारो मस्त के चुटुक्कीदार। मोट मोट लौकी मेरे जेठ लगे हैं, मोट मोट लौकी मेरे जेठ लगे हैं, करेला लागे जेठानी बताते जाना, क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जाना। अरे मोरी मैया, आलू गोभी ना बनैबू, करेला ना बनैबू, लौकिया ना बनैबू, तो अच्छा ही बैगनवे बनाए डारो मस्त चुटुक्केदार। काला काला बैगन मेरे देवरा लागे, काला काला बैगन मेरे देवरा लागे, भिंडी लागे है देवरानी बताते जाना, क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जाना, क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जाना। जातिउ भतार काटव नहीं के, आलू, गोभी, लौकी, करेला, बैगन, भिंडी, जब तू कुछु नहीं बनावे के मन है महारानी नहीं के, तो यह टमाटर के चटनी लगाई लियो, आज यह खाई ली अब भतार काटी नहीं के। लाल लाल टमाटर मेरे सजना लागे हैं, लाल लाल टमाटर मेरे सजना लागे हैं, स्याही पनीर उनकी रानी बताते जाना, क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जाना, क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जाना। हे हरजइनियो नहीं कई, साफे नहीं बतावे पावत हिउ कि हम नौटंकी रची थे या कौन ना बनाई, तब काउ मारी इतना पवारे की है, गाना बजाना के है, सब्जी लाई दियो तो बेजा है, ना लाई दियो तो बेजा है। भतार काटो नहीं कई, नाई बा भाजी तरकारी बनावे के मन, तो जाओ लिहा आओ अचार खटाई, लिहा आओ अचार खटाई भियई के तेल और पीस लियो। आज अचारे खटाई से खाना खाई जाई, जौन तू चाहबू तौने होई। है नहीं तो मार पसारा फैलाए हयू। भतार काटो नहीं के, नाई बनावे के मन है तरकारी भाजी, तो मारी ऊ फैलाए हैं रामा टुअल। ठीक है जीजी, आज तू जौन कहबू तोने होई, आज सब अचारे खटाई से खाना खाई, लिहे आइत है। ठीक है जीजी, तब जाओ बहरवा, एह जुन ना बनाइब साग सब्जी, संझक बनाइब, और जाई अचार खटाई निकाले आई, तब लेके आइत है जीजी बहरवा खनवा। ठीक है, अम्मो के ता बोलाए लिहूँ, आओ। ठीक है, जाइत है। आओ भतार काटो नहीं के बहरवा खनवा लेके, तो तुहैं बताइत है। तोहरे मुँह अपना बूढ़ा से थरिवा पटकवाए, तो हमारा नाम मोटका जीजी नहीं।